लिए आज भतार कटुक बिटिया लोग, आज सूत लिए, दुपहरिया नेवार लिए जितना नेवार पावे। रोज कहित है कि खाना नाई खाई जात है दुपहरिया में, तनी भर कौनो चीज बनाई दियो तो खाई लेई, लेकिन नाई सुनाई परत है, एक्को जनी के नाई सुनात है। और का करे कौनो बनावे, जब कौनो का खाए के मन कहत है चटकोर चीज, तो बाजार करे के बहाना चल दियत ही चौराहा पहिया, और खाए पी के चली आवत ही, तो का करे बनइहैं भैया? वो सुबेरे कुल्ला चाय बनाई दिहे, पी लियो, 10 बजे खाना दे दिहे, वो उसिन उसिन का दे दिहे, न चुअख न चटक तनिको रही। अब पूरा दिन वैसे परी रहो, फिर 9-10 बजे रात के मिली, 11 बजे। कई दिन मोटकी ललकी से कहन है कि पकौड़िया छान दिया करो दुपहरिया महिया, और नाई कहूँ भुजवे भूज दियो खपर तत्ता, भारे के नाई है तो, और रस वस घोर दियो, चहिया ना बनाओ तो दे दियो, पी खाई लिया बुढ़ऊ हमहूँ। लेकिन का करे दिए कई के भैया बहिनी लोग, अपना तो खाई पी के मस्त रहत ही कुल मिली। तो आज छानी था पकौड़ी, दियब नाई एक पकौड़ी, आँखी नाई देखाई, उठिए तौली खाई पी के बराबर हो जाई। और दखिनहिया का नाई बोली थे भैया बहिनी लोग, दखिनहिया तो कुल करते ही, वह 12 मास खाना बनावत ही। ये दुई जनी बतकही छाटत ही घरे, वहीं घरे बैठ के, इन्हें दुई जनी नाई चाही कि ऊपर उछवा कमवा हमरे कइ लिया करी। चाउर पिसान वरान रही, वका नाई किनारे जइहें। इतना तेज घाम भय रहा आज, चाहती तो दुई चार बोरा गोहूँ धोए के धई देती, लेकिन नाई, वह सूते के आगे और कुछ बिलगात नाई है दोनों मिलिन के। जहिया पिसान वराई, तहिया कहिया का करी, गोहुआ नाई अभी धोवा है, वह कमवा 4 दिन के अगवे ना कई के धई लिए, तो एका नाई अगौती कि 2-4 दिन पहिले में अगौड़ी कौनो चीज कई के धरे रही। चलो वरान है, वो नाई कि लाही सरसों धोए धाए के पछुअर बिचार के धरे रही, खाली पेरा उही के रहा है, तो बुढ़ऊ ले जइहें पेरा लेइहें। आओ कही भैया बहिनी लोग, या काम इन्हन के अपने मन से नाई बिलगात है, और नाई रहब तो का जनी कैसे करिहें खइहें कुल। का कही भैया बहिनी लोग, यह सब कही ना कि पतोहियन के बनौल का मने नाई बैठे थे बुढ़िया के, अपना बनावत खात ही। अब केहू कहे खरती का करी, ना खाई कौनो चीज, मन कही जात है खाए पिए के तो नाई इन्हें बना के देती समय से कि खाई लियो। हम तो घर में आई थे हेर ओर के खाई ली थे कौनो चीज। अब बुढ़ऊ कहाँ पावे कौनो चीज, वहीं बाहरे बैठा रहत है, जौन दे देबो उहे तो खइहें। दिन भर काम करत करत थका रहत है, नाई खइहें पिए तो कैसे चलिहें? ए बनवारी क अम्मा, बनवारी क अम्मा। का हुआ बनवारी दादा, का बुलावत हो? अरे लाओ तनिका पानी वानी पी लियाई, खेतवा में खदिया चली बोई दियाई। देखो भैया बहिनी लोग, भूख पियास लाग गवन के मांगत है, खाद बोवे का खेते महिया। आओ चला आओ घरा महिया। अरे ई तो यजुनिया काव करत हु गर्मिया में, परेशान है उ। का करी, जब तोहार पतोहिया वही लायक है। आज कई दिन से कही थे कौनो चीज बनाए दिया करो दुपहरिया में, सुनत ही एक्को मिली, तो बनावे खरती कौनो चीज खाबे ना करी। हमरे जांगर है भाई, हम बनाए खाई लियब। कहे होते तो पकौड़ी चौराहा पर से लेना आए हुए, तो का करे गर्मी में मरत हियो। 5 रुपया 10 रुपया पकौड़ा दियत है, कई ठू दियते, घरे बनाई लियो अपने मन का, चाहे जई ठू खाओ। जब कुछ कही था तो तू हमें बोलत हो कि ना बोलो। देख लियो अपने पतोहन का करतूत, पूरा दुपहरिया सूतत ही, यजुन ना अबे उठे के चाही, 3-4 बजी गवा कि खाना पानी चाय पानी के पी खाई के ऐसे रही भूखे। तोहरे मुड़ो चढ़ौल का हो, तू ही ना एको आखर बोलत हो। अरे बनवारी क अम्मा, काव बोली हम? तू बोलत हियो तो कुछ सुनते नाही कौनो, हमहू वही में आपन मुँह बेकार करी। नाही चढ़ाए रहो मुड़े पहिया। लाओ दू ठू खाई पकौड़िया और जाई हमहू। आओ यहाँ बैठो दिया था। ले देखो बनवारी दादा, नून वून चीखो केस बाय। अरे बनवारी क अम्मा, नून वून तो बहुत फिट है तीखा उखा। इतना दिन हो गया तुम्हें खाना बनावत छोड़े, लेकिन तनिको फर्क नाहीं परत है कि बहुत दिन के बाद बनाए हो। अरे का बनावत नाहीं हम तो कुल भुलाई गए, ढंगा तो उहै है भाई, बनाई देत रहन तो अंगुरी चाटत रहा सबे। खानवा तो बहुत बढ़िया तू बनौते रहिउ, अब कान कैसन दाल सब्जी कुल बनाई देत ही कि स्वादे नाहीं मिलत है, छौके बघारे रहत ही। अब ये देख लियो, अब वही ई जून होइगा नाई उठी हैं, अब उठी हैं तो हबर हबर काव करी हैं, कितना नीक खाना बना के धई दी हैं, जब अगवे से नाई कोनो चीज कई के धरे रही हैं। अरे बहिनी, बुढ़िया काव छानत ही बैठी, बुढ़वा बैठा खात है। अरे अम्मा, दुपहरिया में काव बैठी हो छाने तू? मने इतना कुल गर्मी है, का करे बनावे लागी? आई गयो, आई गयो भतार काटो, मोटको भैंसियो, तू तक चाहे का करे उठ परियो। आज कई दिन से कहत रहन कि पकौड़ी उकौड़ी कुछ छान दिया दुपहरिया में, लेकिन सुनाई परत है को जनी के। इतना कुल गर्मी है अम्मा, हिम्मत नाई रहा तो का करी? एकरे नाई गर्मी लागत है, तो बनौते खाते नाई है क्यों? अरे बड़की दीदी, बुढ़िया काव छानत ही बैठी, बुढ़वा खात है। ये सन के दुपहरिया में बर्दाश्त नाई रहा, पकौड़ा छानत ही बैठी। ऐसे करत ही बुढ़िया, जब हमरे सब दुपहरिया भरे में सूत जाबो, तब कुछ ना कुछ बनाई खाई। अरे कही रही पकौड़िया छाने का, नाई छाने रही, तो आज अपने छाने लग। अरे अम्मा, का करे गर्मी में परेशान होती हो, बनत ना पकौड़िया। तू आई गयो, आई गयो जुल्फा भतार काटो। हम बनाई थे तो तोहरन के कौन परेशानियां है? तोहरन के आज कहत कहत 10 दिन से कचाई गएन, तब बनायू नाई तो बनावे लागेन हम। सोचा जात रहा कि तनिका जुड़ार रहा कहियो तब बनावा ना जाए अम्मा, आज इतना गर्मी रहा। गर्मी रही तो सब उपास करी। बुढ़वा सुबेरे खाए बैठा रहता दिना भर वैसे। जे तू कौनो चीज कि लाओ दे दे बनाए के खाई लिए। बाबूजी से पूछी थरुआ दोपहर के खाना ले आए, बाबूजी तो कहिए नाई खाब। जानत ही कि दोहरई खाना नाई खात है तो खाना पूछे जात ही। इहाँ कब धान भुजे भूज दिख पड़ता तब आई, रस वस घोर के दे दे, तब नाई खाइए पी है। खाना पूछ लियो, कई दिन नाई खाब, बस छुट्टी पाई गयो। यहाँ खड़ी हुए मुँह ना ताको। चलो एक एक बोरा खाद लेके खेते में पहुँचाओ। जात है बनवारी दादा खाए पी के, अब बोइहैं। अम्मा, हमरे कान में जून होइगा है, अब हम नाई जाब खाद वाद लेके। माजब सही तब मुहारा दुआरा बहारब, तरकारी मसाला करब, दिन बैठ जाई। तू घरे रहो, ना लेके जाओ, ये दुनो जनी लेके जाए। कहो बूढ़ा, हमारे ही जंगर अधिकार है, एक बोरा खाद लेके जाब हम। सूती रही दुपहरिया भर तोहरे दुनो जनी, तो के खदिया लेके जाई? हम लेके जाबे? अब क्या उल्टत रहा, हमरे सोई रहन। आज सूते देख ली तो तोरा जलन छिटिक दे बूढ़ा टूढ़ा। लेकिन हाँ, नहीं सूती रही है, का करत रही दुपहरिया में? उ बनाए खियाए के, माज धोए के तब सोई रही। और दुनो जनी खाई लियो तब से काव की हुआ है? सुतते तो रही हो। आज अकेले की है, रोज अकेले कइले थी, नाई करवाई थे, पूछे ही। हमहू देखी थे के कितना करत है घरा में। बुढ़िया चढ़ी ही पकौड़ियो नाई खाई भी लागत है। ठीक है अम्मा, गुस्साओ ना, पानी धानी पी खाई लिया थे, तब खदिया लेके चली थे। जाओ जल्दी पानी धानी पियो, जाओ। बाबूजी खाई ले भीतरा से जाए बाहरिया, तब तो खावा पिया जाई हमरे। यहाँ पकौड़ी के चक्कर में रहो ना, एक पकौड़ी दिया बनाए, एक को जनी कहिया। कही था तो केहू नहीं बनावे के मन कहत है, अब खाए के सबके मन कहत है, हम एक पकौड़ी नहीं दिया, बहाई दिया भाड़ी, हऊ दिन छोड़ दिया, लेकिन दिया बनाए एक को पकौड़ी। अरे बनवारी क अम्मा, थोरेक शांत रहो, रोज नहीं दियत ही बनाए कहिया। तुहैं दियत होइहैं बनाए के, तू बिना करे खाए के पाई जात हो, हम नाई बिना करे खाए के पाइत है। इतने महत रहा तो काहे नाई आओ छानो, खाई लियती पतोहिया तोहार। हे भगवान, इतना कुल पकौड़िया का करी बुढ़िया दादा, कौन आई दिए? ये दुइ जने के चक्कर में हियाँ हमहू नाई पाई एक्को पकौड़ी। हमरे छानी थे तो एक थरिया लइके आगे बैठ जात ही अपना, आज अपना छाने हैं तो कौन आई दी है? उठे दियो बाबूजी का, देबो कैसे नाई बूढ़ा, लइके थरिया में बैठ जाब खाए। लाओ, हमें एक लोटा पानी दे दियो, पी लियाई। और तोहरो सब जनी खाए पी लियो, खदिया लइके चलो बोई दिए खेतवा महिया। जा ललकी बाबूजी कती पानी लइके आओ एक लोटा। ललकी करुआयो, दखिनहिया करुआयो, भैंसियो तू ना घुसुक पायो, तोहार नाई हिले के मन कहत है कौनो जून। अरे बनवारी क अम्मा, गलत जबान नाई बोले के चाही, तुम्हें कितना समझाया है ना। तू आरती उतारो अपने पतोहियन का, हमें बोले दियो।